तलवार घुसेड़ देंगे। हम 2.5 किलो मुत्तर घुसेड़ देंगे। ए, ए, रुक, रुक, रुक। दे, मार दे गोली। अरे रहा रे। इधर भैया, आ, इधर आ। मारा। अरे तो भाई, गोली न मारा भैया। गोली न मारा। काहे, कौन चीज के तू लगान वसूलत है बाबू? नानी खेत एदबो है, हमरे वही के वसूलत ही। अरे यार, केस जौन है देखत है, 3 दिन होइगा बारिश होत है, नुकसान पे नुकसान होइ जाता है सब। गोहूँ, भूसा सब जैसे लकवा मार दी सबका। रुक जा भैया, हमें बंदूक न देखावा ना, मूत मारा बब्बे। रुको, रुको, मेरे पास कुछ चिल्लर है, इनका करे दी। ले, ले, लगान निकाल। भिखारी थोड़ी हुई जो चिल्लर देता है। हे! हे! अब्बा ही गलत मारे, अब्बा, फाड़ दे, अब्बा। हे भैया। हे भैया। अबहिन परेशान न करा, होई जे हम लगान दे देब सब बाबू आए। अब्बा गंगा कहाँ से आया है? उड़ जाओ ढाई से। कहाँ से आया है, बता दे। कहाँ से आवत है? हे बुढ़वा, इधर दे। अब्बे गोली मारो, अब्बे उड़ जाबा। पहले तू अपने आदमी लोग का रोका, हम घरे लगान पहुँचाए देब। लोग रुका। हमारा पैसा भेज करा। भिखारी ना होई, और पैसा चाहिए। हाँ। पैसा दे। दे देबे, लेकिन कुछ पैदावारी हुए दे, हम घरे पहुँचाए देबे। पैसा दे के हमसे छीना था, हाँ? का भैया, का भैया? मारे बाबा। चिल्लर देते तो सही रहता ही ना। वो हम भिखारी होई का भैया? जौन जौन ना देबे कि हम हमें भिखारी नहीं, हमें नोट चाहिए। Note, note. जौन खेतवा ले, नोट, नोट, नोट दे रहे हैं। कल देहा नोट बने खातिर, परसों नोट मिल गया हमका। नहीं, हमें नहीं। भोजली वाला जाता है, वो लोग। हट के मार दे। अरे, मार रे भैया। ए भैया, तू कुछ चिल्लर दे दे, चिल्लर ले लो ना। भैया, भिखारी ना। तो कहाँ लेबू तू? ए भैया, परेशान न करा, बहुत परेशान है। ले, जौन है इतना ले ले लगान। चिल्लर उल्लर हमें नहीं चाहिए भैया। कि नोट या है, नोट। हाँ, तो निकाला, निकाला, ले। जल्दी निकाला, जल्दी निकाला। अरे भैया। अपने आदमी के समझा दे बाबू। अगर अब की लगान ना आइस ना, तो उल्टा करके गोली मारब, उड़ियाबा सीधा। अच्छा बाबू साहेब। हमारे घरे लगान अब की पहुंच जाए चाहिए। मेन सरदार यही हुए ना? हाँ। ए भैया, समझा दे अपने आदमी लोग का। बिना आए, हाँ, समझा दे। हाँ? चलो बोल। बोला, हमरे सामने कहा तबे हमें तसल्ली होई, बोल दे, कह दे, छोड़ दे इनका। दे, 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 दे। ठीक है मालिक। अबकी बस देख ले, अब इनके लगान ना मिले तो इनका उल्टा कह के दागब। हाँ, जा, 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 इनका सबका लेके जा। चला। भोसड़ी वाले से ओका, भोसड़ी वाला ले लिया, देत नहीं। हाँ, चला। यह खड़ा है। ए, हत्ता निकाल। अरे। लगाम, लगाम। लगाम, लगाम। के लगान? जो नहीं सब खेतवा तो दे है, ये वही के। अरे कुछ बोआ ना जाता, बोआ जात बा, सारे पानी 4 दिन से बरसत बा, तो सब देखते ना, ना साले का। झांट खाद वाद ना पे पावत या, शीत पड़ी बा, शीत पड़ी बा, बीज भंडार वाले से पूछत ही कि भैया डार दी कि ना डार दी? तो आया ना। कहा तो हुआ नहीं? अरे साहेब, समझा करा, ले लिया, कटाई द गहुआ, वैसे देखत हा, का मतलब है, खाद वाद कुछ पड़ता ही ना है ना। अगला महीना में ना आ रहे रे, अब क्यों ना देता? 2 हफ्ता निकालो। 2 हफ्ता निकाला। साहेब, कुछ आए वाए ना है, समझा? निकाला था कि ऊपर मालिक माना करा हमार बात, काहे दाग देबा, दाग देबा हरदम। हफ्ता निकालो। एका थोड़ा दूर करे ला बताई, अब बात करा यहाँ, हाँ, बतावा। हाँ, चला, हफ्ता देबा कि ना? ले लिया। अगले हफ्ता के ना, अगले हफ्ता ना दे रहा, अब क्यों के ना देता, कहता, "ले लिया, ले लिया", अगले हफ्ता में कह रहा, "ले लिया।" अरे ले लिया, ले लिया, देखा था, गहूँ कुछ होत ना है ना, पाला पड़ जात बा एकदम, देखा था, पानी ऊपर से बरसत है, कैसे का दी? अरे हमका खुद मिले तबे तू का देबे। खदिया ऐसे कैसे? ए, ए, ना जानी भोसड़ी वाले, हमका बस हफ्ता चाहिए। निकाल पैसा। न, काहे तेरे गोलियन दागता, गोलिया? आज सुबह थके हो गए ना ही, एकदम निकाले में लागा तू। बस, बस, लगा निकाल। बस, ये ते हैं साहेब। देखो जेब में ये ते हैं साहेब। हमारे बॉस है। तोरे बॉस है? हाँ। साहेब, तू है ना? उनके 2.5 किलो के मुक्का पड़े ना। आहा ना। निकाल ले भोसड़ी की। निकाल मार। बड़ा जंडाइल, जंडाइल बाटे साहेब। निकाला भोसड़ी की दागी। कुछ होत ना है ना, लेकिन नहीं, जौन कुछ है दे देते ही, फिर कब बोलिया, घरे पहुँचा देबे। हाँ, निकाल, निकाल, ठीक बा? जल्दी निकाल। हमका घरे ना चाहिए, कहीं चाहिए, हमरे सब हफ्ता एक जने से वसूल के आवत ही। कैसे है? वही राम किशोरवा के गाँव। पेल दिया का? हाँ, मारे ही गोली, छितरान पड़ा है। अरे मेरे भाई। जल्दी, जल्दी निकालो। मार दिया का? हाँ। यही यार, ले ले, घरे पहुँचा दे। ई 10 रुपया से कम। यार, यही हम घरे पहुँचा देबे। हाँ, ठीक है, कल घरे पहुँचा दे। हाँ, भैया। अगले हफ्ता भी घरे पहुँचा दे। भैया, भैया। नहीं, यहीं पड़े। अरे राम किशोर, पेला जा।